का रे हे बहिनी, का करत हऊ? चटनी पीसत हई माई। चटनी पीसत हऊ? हाँ। कहत रहे ना? हाँ। आज चटनी भात और हमें खियाई दे तू। हाँ। ओकरे बाद तू चली जाबू त के खियउबे करी? हाँ रे माई, सही कहत ही। गवहिया आवत हन ना आज? देखा, कहत रहे ना आवे के। अच्छा रुक, फोन लगाई देखी। अच्छा, हाँ, लगाई के पूछिला। अरे, के फोन करत बा? यह देखा, 2 साल बाद आज याद हम आए हैं इनके। उठाई ली फोनवा कि राहे देई? चलिए, अब उठाई देखी। हेलो। हेलो, ठीक बाटा? ठीक रही चाहे न रही, तोसी मतलब। आज आवत है कि नाहीं? कहाँ आवत ही? आवा हमें लेवे। नाहीं, हम न लिया के आइब। का भई, अघाई हो का माई के यहाँ गए रहू? यहाँ से तो बड़ी कूद के निकली रहू कि जात ही माई के यहाँ, अब नहीं आइब। का भई, अघाई हो माई के यहाँ से? आवा लिया चला हमके, हम घर आइबे, हाँ। हम नहीं आइब। देख माई, कहत हन ना आई। हमें देता, कैसे कहत हन नहीं आई? हेलो। हाँ अम्मा। आवत है या नहीं? नाहीं, देखा, हम न लिया के आइब, जौन बात बताई तौन साफ। काहे के? तब त तुहूँ कहत रहू कि हमार बिटियवा अब न जाई, अब का भय? रख ले अब। अरे गत रही छटक के, तुहूँ तो दिनवा कहत रहू कि हम न भेजब, का भय? अरे भैया, जौन दामाद जी, इतना दुई परानी में होत जात रहा था, जौन हो गई है। हम देखा अम्मा, हम नहीं आइब अब। काहे के? बताई दे तू, हम नहीं आइब अब। कहाँ तू बार बार बताई कौनो चीज? रोज रोज के भैया ना किचपिच हमें भावत नाय, जवन कुछ होय एकदम क्लियर बताई दे। हम तुम्हें क्लियर बता दी, देखा हम न ले जाब। ई पहले बतावा, हमारा गांव देश जौन बाटेन है, रोज ताना मारत हैं, ई तोहरे समझ में आवत हौ ना? आई के अपन लिया दिया जा। हम न ले जाब अम्मा। काहे के? अब तुम्हें बता दे, फिर बार बार पूछे तू काहे के न ले जाबा? कहा था, जितना हमार कुछ सर सामान है ना, बियाह में तोहरे दे रहे, कुछ सामान हमार रिटर्न दे दे। अब अपन सर सामान ले जाओ, इसे पड़ा बा तोहार सर सामान, इसे ताड़ा फेंकल कुल, ले जा अपन कुल सर सामान। हाँ, कुछ सामान हमार दे दे जौन है, और जितना सामान दे, पूरा टोटा सामान दे दे। माई। हाँ। गड़िया। और हमार गड़िया दे दी है। गाड़ी? गाड़ी तू हमें कहाँ दे रहू? अरे, जौन उहे गड़िया पैसवा दे रहे, 2 लाख रुपया। अच्छा, 2 लाख ना दे रहू, 1 लाख रुपया दे रहू। वो तोहार बिटिया जौन बाटे, कुल चाट पोछ के चली गइल बा यहाँ। जितना हमार पैसा बाटे, हमार पैसा दे दे, हम कुछ नहीं जानी। माई, पैसा एकदम गड़िया मांगे अपन, गड़िया के हमार चाही। हाँ, हमार गड़िया एकदम दे दे भैया, हम नहीं जानी तब। चला ठीक बा, जब जौन हो जाते तोहरे नाम जौन हो गई है पुलिस चौकी में केस कइ दे, हमारे गाड़ी दाम ना देबे ना, ठीक बा। अरे वो का हम, अम्मा ना, अरे हम तो मजाक करत रहे तोहसी। अरे अब का चाहत हू, अब चली हम अपने चुतरे पुलिसन के डंडा परसाई? नाहीं, नाहीं, अइसन बात ना अम्मा, हम आई, आवत ही हम लिया के जाब की। अरे हमरे परिवार है ना। नाहीं, नाहीं अम्मा, हम आवत ही, तू पुलिस चौकी कुछ मत करू, हम आवत ही। ठीक है अम्मा, जाई भाई, नहीं तो ई बुढ़िया हमारे एकदम एकदम फॉर्म में आई गइल बाटे। अब पुलिसे डंडा के केस ओस कइ देई, तब समझ ला एकदम बहुत ज्यादा दिक्कत होइ जाई हमें। जाई लिया आई आपन। का बे माई, का कहेन? कहीं का, आवत है ना, ना, फट से तैयार होइ जा। चला ठीक बाटे, हम तो कहे छोड़ दइहें, कहत हन ना आइब। ऐसे छोड़ देही? चला, हमहू चलत ही, जो ना, जाइके फटाफट रेडी होइ जा। ठीक बा। ठीक? आवत है नमकी आना, जाई हम झट से तैयार होइ जाई। आज हमें आने आवत है न, कितना खुशी है हम। इतना दिन से ससुर का मुँह फुला रही, रोज मुँह फुला रही, रोज टेंशन जरक बना रहत रहा है के। अच्छा लागत तो है, थोड़ा सा लिपस्टिक लगा ली, अच्छा लागत इनकी। ये तो सिंगारदनिया मनिहार लागत हमार भौजइयो ना, कोने रखे लाई के, यहीं लगा ली थी देख के। अरे हम तो चले ससुरारी, सास बुलाई है। चली आ ससुरारी जात है, 2 साल बाद मेहरारू हमार आई आज घरे। अरे राम रे, एक तो ससुरारी ससुरा रास्ता सही ना है, पता न कहिया इन्हें बनवइहें। एक गाँव हमार लिए शादी बियाह कर देन हमार बाप। एक तो कुल लड़कियन ना, कुल डंडा बाज, कुल फैलाई देत हैं, आवत हैं इन्हीं दुआरे खेले, हैं? इतना कुल ईटा रहा, कुल फैलाई धई दिहेन। एक तो कहे रहन त गवहिया आवे के भाई, अउबो नाई के का, बेटहनवा चूतिया त ना बनाइस का? हमहू के जनात बाटे। अरे मोरी माई, सरियाई दी हाली हाली। अरे अम्मा, पा लागी। रहे रे, रहे रे, बैठा, बैठा। कैसन भटकारत हो अम्मा? भटकारत ना है, बैठा खटियो पे। अच्छा, बिस्तर उस्तर लगाए हो का? हाँ, कहे रहे आवे के तो हम कहे लगाई देई। का ओहरिया झाँक झूक करत है? कुछ ना। हाँ, बैठा, बैठा। देखत ही देखात ना है। और अम्मा? और ठीक बाटइ है। ऐसे ना, फोनवा बहुत चिल्लात रहू तू तो हमें। तोहे देखे का बताई, जौन है का ना, इतना खुन्नक बरत है ना, इतना खुन्नक बरत है, मना कहा तो जाए ना। बुढ़िया अबहीं तक हमरे ऊपर गुस्साले है का? कुछ सोचत है का दामाद जी? ना अम्मा, कुछ ना सोचत है। ये देखत रहे, मजे के अच्छे बदलाव होइ गई हैं। कहाँ गईन? बुलावा, समय ना बाटे का हमरे पास। रुका, अच्छा बुलावत है। अच्छा, ई बतावा, कहिया? हाँ, अम्मा। तोहरे कपड़ा उपड़ा ना हो का? बार बार इहे कपड़ा के पहिर के आवत है। बार बार एक्के कपड़ा पहिर के आइत है? हाँ। ई ना, हमरे कपड़वा के तो खूब निहारू है। तोहरो तो भगवान पाँच ठे बिटिया देहे हैं, त का करू, छछुनरिया के हमरे संग बार बार भेजत हूँ, बदल के भेजत, हम कपड़ा काहे न पहिरी? ई का कहत है? का जीजा? का बैगिया जीजा? हटा, अच्छे बैगिया। का जीजा? का जीजा, का जीजा, आई करे। ई के ह? और लाए है जीजा? ई के ह? के है? बड़की सड़ुआइनिया था। और के है? हमार बड़की बिटिया। बड़की बिटिया? हाँ। का खूब खियावत तू, हमार मेहरारू लिया के 2 साल से यहाँ रखे हऊ। हाँ। ओके का खियाए हऊ? नाहीं, तोहार मेहरारू खाली हवा पी के बाटी ना जौन हो गई। ए, हमरे माई जिन बोला। हाँ। ऐसे न रहा होता, 2 साल छोड़े होता का? इन्हें कुल मिला हमरे पूरा गुस्साते हैं। ऐसे छोड़ भाई ना दे होता हमरे बिटिया के, धमकी ना देहे होई ते। ए अम्मा, अच्छा जल्दी करा, हमरे पास समय ना हो, हम जाई। ये देखी। हाँ, मिठाइया तू ले लू, बाकी बैगिया दे दू। बैगिया ले जाई जीजा? हाँ, जा ले जैसे जा। लगा था सोना चांदी रखे हैं, तौगात हैं। बोलावत है बिटिया, गोरा जिन। गोरा जिन, आई ने, वार से बिटिया, उ लइके भागिल बैग, यहाँ रेन, कौनो मिला भाई, पानी पूछत ना है न हमें। हाँ भाई, उन्हें चला, उन्हें आज बताई बन्ने, नानी के ने, फोन कई खूब चिल्लात रहीन। इतना सलीम सरवा हम पुलिस के धमकी के नाते चली आए, नहीं तो हम ठान ले रहे, कब छोड़ी देवे के हम। ए माई, राधे, हम ना जात, तोर मया लागत बा हमके। बस चला, एतकी जौन अगर कुछ कही ने, खाली पुलिस ही चौकी तक ओके धमकी दिए, एतकी ओके पूरा दिखाई दे, कोर्ट तक पहुँच जाबे। नहीं माई, मोके मया लागत बा तोर, मैं ना जाबू। चल बहिनी, ए चल, दीदी, मोके रोक ले, मैं ना जाबू। नहीं, चला, चल, चला, अब आए हैं ना, नहीं चला। नहीं, हम ना जाबू। चल देखा, बहिनी। सब का कही जौन हम, आई हैं, चली जा, नहीं तो हम खुदे ना विदा करी हम। चला। तब का माई सही कहत बा। माई, फोन कइ दी हम बताएं। हाँ, फोन हम बराबर करब। हम करब फोन, हम फोन करब। हाँ, दीदी, अगर कुछ कहबू, हम चली आइब, अगर कुछ करिए ना, हम आई जाब। नहीं ना मरही, मरही तो हमें फोन करू ना। हाँ। चला। चलो, ठीक। हाँ, चला। का करत ही इन्हें तीनों महतरिया बिटिया? हमार चला गुस्सा इतना तेज लगत है ना, कब से देखत ही, वहीं निकल ना पावत ही। चला बिटिया। अरे आवत है। हला, लिया के आई गे बिटिया, हला लिया के जा। हाँ? हाँ। आई हो अम्मा? हाँ, आई गे। चल अच्छे। चलिए अम्मा तब हम। हाँ, हला। अरे अम्मा रहा दे, रहा दे के। हला, हला। अरे रहा दे। चल अच्छा। चल ए जीजा, बैगिया। दा बैगिया। तब बात का है यार? नहीं, वो उनके भुला गई ऐसे लगत हमरा बिटिया के ढकेल देता, गिर जाता जैसे। नहीं। चल बिटिया, चला। चला। अरे एकदम, एकदम साइकिलिया से बहुत संभाल के गया, नहीं तो हमार बिटिया गिरी ना, हाथ गोड़ टूटी तो फिर जान ली है तू। अरे नहीं अम्मा, हाँ। हम साइकिल से लेके चलबा हमके? का वहाँ चार चक्का दे रहे इनका? दू चक्कैया के पैसा देहे रहे कि ना देहे रहे हैं? हाँ, चल अम्मा, अच्छा, हटा, जात ही अम्मा ना। बैठी? हाँ, बैठबू ना वही। चलिए अम्मा। गिर जाब हम। बाय जीजा। बाय। चला। मोटकी भैंसिया इतना बैठी रह, का खात रही रे? अन का खिया के कर माई, इतना मोटवाए हैं, कुल बहिनिया एकर ऐसे हैं। अच्छा, रहा दे, बस कर, ठीक बा? अरे, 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 मोटको। जब चलावे ना, तब केकर साइकिल लेके आया है? अरे! अरे ना पावत हऊ। खाए के खूब भैंसिया से मोटाइल है वो अपना। चल साइकिल धक्का लगा। तो खियावत है बहुत आया है। हाँ, आज तो बैठी रहू 2 साल से माई के यहाँ अपने, हैं? फोन करी त फोन काट देत रहू। चल धक्का मार साइकिल में, चल। हम ना ढकेलब, जा, हम साइकिल ना ढकेलब। कैसे ना ढकेलबी रे? हैं? ना पागल होकर तो ना है का? चला। ई बदल लिया जाते हमके घरे। आज तोहार तू काढ़ब, चला तू। हम जाबे ना कर, हम लौट जात है यहीं से। अच्छा, नहीं, नहीं। ए, रुक जो रे, सरवा। चला, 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 न मारा। चला, आवा, चला। तोहार माई एक लड़ाकू बाटिन, हमरे नसीब में ऐसन सास रहा, जब देखा तब तुरंत पुलिस के लगे फोन लगाए दिहे, न लिया। एक तो मीठा लेके आया है कि खसड़ैया, ऊपर से हमारे माई पैसो ले लिया तू। माई के पैसा ले लिए, 280 रुपया किलो छेना लेके आए, है ये 100 रुपया तोहार माई दे बासी छेना रहा, कितना गन्हात रहा। हाँ, बासी छेना रहा, देतौ लाज ना लगा, उनके 100 रुपया दीन है, 280 रुपया हमार सब ऐसे खतम होई है। तोहर मेहरारू हमरा ना, ससुरारी आ रहे, हमरे बदे का लेके आए हैं? अब ये तुम्हें बोले कि इना तू ससुराल, हमें आने आ रहा कि अपन मीठा बेचे आल है। चला। 280 रुपया किलो छेना लेके आए हैं, ओकरे बाद देत ही हमें 100 रुपया। ये ससुरारी हमें आने आ रहा कि मीठा बेचे आ रहा है ये? आया है। चल, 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 चल। चल, चल, चल। चल, चल। अरे मम्मी। मम्मी। बंद तो मनाई के। अब मैं रहे, तुम्हें तई से हम बोलत ना रहे। चल, अब तुम घर में कैसे लेके आए थे? हमें मारे भी तो लिया कहाँ का अपने घरे? वहाँ कैसन तोर बहिन माई हिन रे, हाँ? तो हर बात पे गरगराई चढ़ जाथिन, गरगराई चढ़ जाथिन। और हाँ, बुढ़िया। हाँ, नहीं, यही बात अब हम पुलिस चौकी थाना कह दे। हाँ, थाना कह दी। चलो। अब्बा बताए तो अपने माई से फोन के रुका।